है। ये साहब भूपेंद्र भैया। हाँ भैया। हम तो यार छोट मोट यूट्यूबर पत्रकार होई, कोनो बड़ा पत्रकार तो होई ना। हम 200 रुपया के ताईं भैया नेता मंत्री और थाना कचहरी की दलाली करी थे, तो अब हम कौन खबर चलाउबे, हमरे खबर चलाए भैया, कौन फर्क पड़े? नहीं भैया। सुनबा तो, अब तोहार तो यार सब बड़े बड़े से परिचय है, तू एक काम करा भैया, फोन लगावा अब तू सीधा आज तक, इंडिया टीवी, दिल्ली उल्ली से बड़े चैनल के बुलाओ। हम तो यार छोट मोट दलाल पत्रकार यूट्यूबर, हमरे खबर चलाए कौन हियाँ फर्क पड़े का है? नहीं मोर भैया। और यादव भैया, का हाल चाल? अरे, सब एकदम ठीक है भैया, ऐसे ही जौन बाटे भगवानो बरस जाता है, सींचे के ना पड़ता है। धान चढ़ा है कि नहीं? एकदम पूरा चढ़ा बा। बाली वाली लटकी है कुछ? नहीं, लटके का हो, जैसे लटक तो जाबे करता, थोड़ी कनी मछिया उछिया, रोग वोग लाग। हाँ, जैसे जौन है, गन्निया लेट में डाले रहे। यह है कि निकल गया है सब। ठीक है। आओ, चले चलते हैं यार। जी, जी। साला इस गांव में नाली खड़ंजे की समस्या बड़ा विवाद है। चलो, हमने तो रिपोर्टिंग कर दिया है, अब आगे देखते हैं। हाँ भैया, पालागी। भैया, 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 नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और भैया पत्रकार साहब, कैसे ही हमरे गाँव में? अरे यार, आवा रहेन जौन है, तोरे गाँव में बड़ा विवाद है नाली खड़ंजा के, दुई पट्टीदारी में आपस में। अच्छा। वही के वीडियो सीडियो रिपोर्टिंग करे आवा रहेन जौन है। हाँ, ये हम देखा करित भैया ना आपके वीडियो ना, तो एमा आप जौन है, ऐसे जी है, बहुत बढ़िया चलता हो आप। अब भाई लगा ही प्रयास, हम तो आम जनता के मुद्दा का उठावत ही। नहीं, नहीं, बहुत बढ़िया काम करता हो भैया। हमारी जन सेवा ऐसे चल रही है। बहुत बढ़िया काम है भैया जन सेवा वाला। और सब ठीक है भैया ना? हाँ, हाँ, चलिए भैया, हैं? ठीक है भैया। बारून बाजार की तरफ एक ठो घटना होइ गया भाई, यही कवर के लिए। नहीं, नहीं, ओका तो हम जानते हैं। अच्छा, भैया, नमस्कार। हाँ, भैया। चलो यार, वहाँ बारून बाजार से फोन आया था। जी, जी। और कैमरा थोड़ा अच्छे से पकड़ा करो। भैया, के रहा, पत्रकार रही क्यों? अरे, एक जने हुआ पत्रकार भा का, तोसे का बताई? हाँ। हाँ, इतना जौन बात है कि लंबी लंबी छोड़ा थे। अच्छा। हाँ, कहिए कि जौन है कि हम जौन है कि हुआँ तक का हमार पकड़ है, हुआँ तक का है। भाई, फेमस तो है मतलब भाई। फेमस का, वह यूट्यूब चलावत है एक ठो। जान जाए कि कहूँ केहू नेता के रैली बाटे, गम से पहुँच जाए, बस वही 200 रुपये का। अच्छा, कवर करे। हाँ, यही यहाँ पत्रकारिता है इनके। दलाल टाइप में? हाँ, बस आप जान रहा हो सब। हाँ, थाना वाना वो करके सब। थाना चौकी जहाँ पे ही है। अच्छा, समझ गए, समझ गए। केहू साहब क्या चला गए, गए हुआ 200 रुपये का लटका। मतलब जुगाड़े में आवा रहे गाँव में। ऐठी तो है, 200-500 लग गए होंगे। अच्छा, यही टाइप। हाँ, यही में से काम चलता है, अपन यूट्यूब के चैनल चलावत है, बाकी और कुछ हुआ है। और कोनो बहुत बड़ा पत्रकार थोड़ा है कि इंडिया टीवी और आज तक वाले हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। अब भाई हम सोची मैं कब यूट्यूबर हुए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, छोटा मोटा यूट्यूबर हुए। आजकल इनकी तरह भैया ना, तमाम जने जौन है कि इतना यूट्यूबर होइ गया है कि तुमसे का बताइए, बस जरा से कहूँ टुन्न पुन्न हुआ थे, पाँच जने पाट गए। पहुँच जात भैया, हाँ। हाँ, देखा तो वो जौन बा कि भाई मिल्कीपुर में या भैया आवा नहीं रहे भैया। हाँ, गए, जैसे वहाँ पर जाइए भाई। भाई, एक आध दो जने और आई हैं। अच्छा। इतना अफराद होइ गया है कि तुमसे का कहिए। हाँ, 200 रुपया की दाम। 100-200 पाई जाए। हाँ, खर्चा बर्चा अपन निकल जावा करा। हाँ, ऐसे काम अपन चलावत है। ठीक है, चले के। The next day. का हो भूपेंद्र? का है? हम ना रहे तो कैसे घरा बन गया हो? ज्यादा टिपे टिपे न कहो, पहली बात तो घर से नीचे हो। काहे का नीचे हुई? नीचे। हमरन के बनवा के तोके कहता हूँ नीचे हो। हमारा जानता हो, हमार रिश्तेदार जौन है एसएसपी है। चाहे जे होए, जौन अपन एसएसपी गिरी होए, ओका अपन बहरे निकालो। हमार बेटवा विधायक जी के गाड़ी चलावत है। अरे, वो तो देखी थी। और हमारे, वो विधायक जी के हमारे घर से उठना बैठना है, देखब तोहार हम। घरा हमार है, बना है, यहीं बने, ठीक है? अच्छा। देखब तोहार कैसे बने, ई बने ना घर, चाहे देख ले हो तू। एकर रोक न पउबो, ठीक है? अच्छा। और ओकरी बाद में ज्यादा हियाँ से, पहली बात तो हियाँ से चला जाओ तू। नहीं तो का करबो? तोहार विधायक से संबंध है, हमरो बड़ा बड़ा मनई नेता से संबंध बा, ठीक है? अरे तो देख लिया तोहार हम ना। हमार सब अधिकारी से संबंध बा। अरे हुए अधिकारी पधिकारी। ठीक है? हाँ। चला जाओ, अब हिसाब किताब से नहीं, नहीं बिगड़ जाए बात। यार, का करबो यार? तू कुछ न करबो, तू मारा जाबो। कुछ न मार पउबो। ठीक है? हाँ। अब्बे फोन लगाई थी हम। हमहू अब्बे लगाई थी, अब्बे याद ना गिर गया दवाल तो बताओ तुम हमका। अब्बे बुलडोजर चले पे। बुलडोजर ना, बुलडोजर तोरे ऊपर चले। अब्बे हम बताई थी इनके, अब्बे आशुतोष भैया के लगे फोन लगाए हैं पत्रकार साहब के, अब्बे जौन है कि नहीं आए कि नहीं, अब्बे हला भला करई हैं। और भैया खबरें जौन है दूर दूर तक पहुँच गया है। हाँ, हाँ भैया तिवारी, पत्रकार भैया। हाँ भैया, के बोलता है? भैया भूपेंद्र बोलता ही। कौन भूपेंद्र भैया? अरे भैया, वही जौन बा, 2 रोज पहले गौना हमरे आवा रहे हो तो मिला ना रहन भैया। अच्छा, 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 हाँ, वहाँ चौबे पुरौना मा। हाँ भैया, हाँ, हाँ। हाँ, बताओ भैया, कैसे याद के हो? वो भैया जौन है कि पट्टीदरवा हमार जानता हो कि वो विधायक की गाड़ी लड़के चलावत है। अच्छा। अच्छा, सुना। हाँ हम भैया। तोरे एक खड़बड़िया में आवा, एक ठो मामला होइ गा है, वही कवर करे आवा ही। अच्छा। 10 मिनट में पहुँचत ही, ठीक बा? हे मोर भैया, जौन है कि आए के जरूर जा, काहे से नहीं वो भैया जौन है कि एकदम कहता है घरे तोहार गिरवा दिए। भैया ना, वकै जौन बा, बड़े बड़े नेता, मंत्री, विधायक और एसपी तक का पकड़िया है। वो हमार कहूँ सुनिन ना जाती है भैया। और जौन है कि आप आ जाते हो मोर भैया, तो जौन है कि कुछ ना कुछ पैरवी करा देते हो भैया। अबे साहब, हमसे फोन पे दुखड़ा न रोवा, हम तोरे खड़बड़िया में रिपोर्टिंग करे आवा ही। अबे आवत ही 5 मिनट में, तो हमें मिली थे, पूरा घटनाक्रम मामला समझाओ। ठीक है भैया, फिर यह है कि चला आओ भैया। हाँ, ठीक है, देखिए। चलो यार, फोन आया था चौबीकपुरवा से, जो है गुलजारपुरवा। हाँ भैया भूपेंद्र। अरे भैया, पाँय लागी। खुश रहो, खुश रहो। भैया, जौन है कि घरा है अपन बनत रहा। हाँ। वो पड़ोसिया घरा है ये आए। हाँ, हाँ, यही तुम्हारा निर्माण कार्य चल रहा है। हाँ भैया, बड़ा विवाद खड़ा कर दे बा। वो विधायक उधायक के ओके सब परिचय बा। अच्छा। लड़का ओके विधायक के गाड़ी चलावत है। हाँ, हाँ। बहुत ऊपर ऊपर से एकदम जेब हराम कर दे। यस है भूपेंद्र भैया। हाँ भैया। हम तो यार छोट मोट यूट्यूबर पत्रकार होई, कोनो बड़ा पत्रकार तो होई ना। हम 200 रुपया के भैया नेता मंत्री और थाना कचहरी की दलाली करी थे, तो अब हम कौन खबर चलाउबे? हमरे खबर चलाए भैया, कौन फर्क पड़े? नहीं भैया। सुनबा तो, अब तोहार तो यार सब बड़े बड़े परिचय है। तू एक काम करा भैया, फोन लगावा अब तू सीधा आज तक, इंडिया टीवी, दिल्ली उल्ली से बड़े चैनल के बुलाओ। हम तो यार छोट मोट दलाल पत्रकार यूट्यूबर, हमरे खबर चलाए कौन हियाँ फर्क पड़े का? नहीं मोर भैया, जौन है कि आप सभी जौन है कि अगर ना नहीं, वही रोजवा हम जात रहेन हैं, तो यार तू हमें बुराई बतलात रहे हो। अरे मोर भैया, बहुत गलती। एक बात बताओ यार, केहू खबर करावत है, दिन भर दौड़त ही मोटरसाइकिल लेहे, या एक ठो लड़का रखे ही, या एक ठो लड़का कैमरामैन एडिटर रखे ही, रात के 12-2 बजे तक जाग जाग वीडियो एडिट करत ही। बिल्कुल भैया। तोहरे सबके जन समस्या हम देखावत ही। कोनो हम आपन अपने घरे पटीदारी देखावत ही यार? नहीं, सही है भैया, बिल्कुल। अभी बतावा, का गांव देश के नाली खड़ंजा छोट मोट खबर कवर करे, आज तक, इंडिया टीवी और टाइम्स ऑफ इंडिया वाले अइहैं? नहीं है भैया, बिल्कुल नहीं है भैया। हम ही सब देखउबे। अरे भैया, हमार आँख खोल देउ, रोज हमें जानकारी अरे आँख का खोल? ओ हे भैया, केहू विधायक मंत्री या केहू 100-200 रुपया दियत है ना, तो तेलो पानी भर के ना होत। हमें सबका कोनो तनख्वाह ना मिलत बाबू, जानता हो? हाँ, बिल्कुल भैया। हमें तनख्वाह ना मिलता है, वही तेल पानी भरे के होइ जात है। और केहू सार अगर दियता है 100-200, अपने गर्ज दियता है, सही है। वैसे हमारे पेट ना चलते है भैया। पत्रकारिता हम सिर्फ शौक के ताय करी थे भैया, घर परिवार चलावे के ताय हम नौकरी करी थे आजो। सही है भैया। ई ना समझा, ठीक बा? बिल्कुल। अब भैया एक काम करा, बड़े चैनल वाले के बुलाओ, उन्हीं से आपन ही विवाद देखा। नहीं भैया, हमरे बस के नहीं। भैया, कैमरा बंद करो, कैमरा बंद करो। भैया, चलो। गलती हो गया मोर भैया। अरे कैमरा बंद करो यार, छोड़ो। भैया ना, सुन लियो भैया। अरे छोड़ो यार, जब आप हमारा दलाली पत्रकार, दलाल पत्रकार का तमगा लगा दिए हो, सुन लियो भैया। तो हम खबर आपकी नहीं कवर कर पाएंगे भैया। हम क्षमा चाहते हैं भूपेंद्र भैया, आपके जहाँ विधायक, मंत्री, नेता हुए। ए, गाड़ी स्टार्ट करो, भैया, चलो। सुन लियो भैया, जौन है, जब तक आप सभी चलाओ ना खबर, भैया, हम क्षमा चाहते ही, हम कवर न कर पाऊ। भैया, एक दाँय गलती होइ गया, अब ना होए। अरे बस ठीक है यार, जाओ।